जाई जल्दी से खाना लाइके खाइ ली, बहुत जोर से भूख लागी है। अरे, इसमें भात है, इसमें सब्जी है। अरे राम, सब्जिये तो हइये ना है, झूठे का गैस के चढ़ाए के बैठा है। एक ठी हमारे देवरवा है, का कहत हैं, हौहार है, झूठे बतावा गैस पे रख के बैठा है। एमा कुछ है ना, जब एमा कुछ है ना, तो एका उतार के नीचे रख दिया। अब बताओ, अब खाई का? एक तो हमरे घरे उहे सब्जी बनाई देइहैं, पनघोग्घा, पनघोग्घा। एक तो नीक नहीं लागत, सब वहाँ केतना नीक नीक खात हैं, और कुछ हइयो नहीं है, का खाई? न होए का कहत हैं, जाई पड़ोसन के मांग ली का, वह सड़खवा खात बाटे। जाई मांग ली, जात ही उनके हियाँ और अम्मा के हियाँ ना भात मांग लेब, एक जनी उनके हियाँ ना सब्जी मांग लेब, ऐसे तीन चार जगह मांग लेब, सब्जी होइ जाए तो नीक नीक खाउ लेब, और हमरे हियाँ वैसे पानी ऐसे बनी जात है। जाई न होए मांग लाई, लेकिन कहे भाई, जात ही मांगे, मिल जाए तो बढ़िया मजा आई जाए खाई में। जाई मांग ले जाई तो। तो जल्दी जल्दी सेब काट ली, काट के खाए वाली, नहीं भाई केहू पहुँच वहुँच जाए तो खाऊ के ना मिले, जल्दी जल्दी खाए ली। सड़फा। हाँ। बाटू घर में? हाँ बाटी, आवा। तो ना चैन ना पाते, पहुँच जइहे जब नहीं तब। अरे वो का खा दिया है? कुछ ना, तनी के हम कहे अच्छी से खाए ली। अरे हो, सब्जी बनाए है का? हाँ, पनीर के यार। अरे, ये तो रलिया चूजा के अंदर रवरे चूजा आता है यार। अरे हो, सेब खा दिया का? हमका यहाँ अच्छी से तनी खाए ली। हाँ हो, एको बार हमका पूछते ना है। वो तो का जानी कहाँ से पहुँचे, जब खाए लगा तब पहुँच जाएंगे। घर कोई बनौती में नहीं पहुँच जाएंगे खाने का। एक तो एको बार हमका झूठहू ना कहा दिया, खाए ले भगवान। एक तो थलियो लुकवाए बाटे, सोचे कहीं पूछ ले तो सही रहा। अरे हो, नमकीन खा दिया का? तैक लाओ, देख ऐसे चीख ली। हाँ, खात ही। बहुत अच्छा है। मैं जुठार दूँ हूँ। तनिक लेक चीखे है, हमहू बहुत नमकीन खाए बाटे, लेकिन तोहार नमकीन ज्यादा नीक बा। अच्छा। का दी और बाटे? नाही, और ना, जितना रही उतने खात ही। पैकेटिया खतम होई का? हाँ, खतम होई, फिर से मंगावे किया है। अरे हो, सेव खा दिया। हे भगवान, एकदम का झूठो ना पूछ दिया कि खाए ले। एकदम राल चुई जात बाटे। तो जाए के नामो ना लेते, मैं खाना में नजर ना लगाई दे। भात ना बनाए है का? नहीं, चावल ना बनाए, पूड़ी बनाए रहे, खाई लीन। तहार सब्जी बहुत अच्छी देखात बाटे, हमरे हियाँ ऐसे बना देत हन, ऐसे पानी पानी ऐसे नीक ना लागत। अच्छा, तनी तेल मसाला वसाला डाल के बनावा करा। तो इतनी लालच आवत बाटे देख देख के हमरे भगवान, आ गवर गवर खा दी, एक बार पूछते ना है। कहत है कि नमकीनिया बहुत अच्छी है। हाँ, वो तो हम जानती अच्छी है। काहे, खाबू का? तनी के दे दे। ये थाली ले जाती। अरे मोरी माई रे, तबे तो कहे का खड़खड़ात है। हम कहे जात रहे, आवत रहे खाना अब बता दी नमकीन तोरे कौने थाली में जाए? अरे आवा, हम कहे जाई मांग लिया सड़क खिया से, तो हम कहे जाई मांग लिया, तू सेब ओब खा दिए, नमकीन उमकीन बतावा ले। घरे खाना ना बना है का तोरे? बना है, लेकिन तोरे के सब्जी ज्यादा नीक बा। एक तो ललिया, अरे राम रे, इतना नीक लागत है। ले अच्छा ले लिया, नहीं नजर उजर लगा देबू तो का होए? तई नमकीनिया दे दे हो। ले ले नमकीनियो तनी के, तनिन के लूहू। तनिन के तो लेत ही भैया मोरे, इतने तो लेहे बाटे। हाँ, तनिन के लेहे। इतना देर से पूछत है, यह नहीं दे पावत या, कब से इतना देर से लखत ही। तो हमका का पता, तू ही खाली चली आवत या, जब खाबे तब तू आई जा, तू का करी? जाते जल्दी से खाई के आओ फिर, हाँ? बहुत जोर भूख लगी। का करे फिर आऊ? तार सब्जी देखे बहुत जोर लालच लागत है। एक तो हमार राल चुई जाती है, का बताई हम। भगवान रे। जाई नहीं, रलिए चुई जाई ठठिया में। जा, जा। ठीक है, जाते हैं। घरे कुछ बनइहे वनइहे ना, जब नहीं तब पहुँच जइहे। का जनी कैसे भी आएगी, कि इतनी चटनी पोछनी आएगी। एके घरे दीदे ना तो बनाए के भैंस होई गई, बनाए के सहूर ना है कि कहाँ बैठ के बनाए के, बस दूसरे के यहाँ पहुँच जइहे, चलें दूसरे के यहाँ खाए बस।